का बताई, हम कब से चरी काट के एक बोझ रखत ही, इधर रखत ही, और ये सारे का जनी कहाँ चला गए। वही मेहरारू के पीछे अब जमाना है, मेहरारू न कुछ करे, न यही कुछ करे। अब का एका हमार बाप लइ जइहें, हम काटे ही हमसे जात है। यहीं कहूँ बैठा है, पता ना कानी कहाँ काट के बैठा है, मूड खराब करत ही। कोनो काम से भी घरे करे ना देइहें, ओकरी बाद एक बोझ का चरी काट लेइहें, दिमाग खराब कर देइहें। ये सब सारे ना लुच्चा लफंगा ससुर हग देइहें, ससुर चक्र बाए के एकदम मारे हैं, नरक करे हैं एकदम सारे। जैसा संझात बा, वैसा हमरे चश्मवा से बहुत तेज देखात बा। लावा कवा चश्मा लगाई तो देखी तो ऐसे भले परत है। अभी चश्मा लगाई देखी तो कितना अच्छा बा ई। हाँ हो, ऐसे तो कुछ ठिकाएगा। कहाँ रहे हो, ये बतावा, खेत बेरन लगावे पड़ा बा और जो चरी हम काटे बैठा रखत ही, काहे ना ले जाते का? हम ढोउब कि हमार बाप ले जाए? वही ताईं तो आए हम। अच्छा, कहाँ रहे अब लग? घरे रहे ना। अरे घरे रहे, वही मेहरारू मुँह देखत रहे। उनके मुँह देखे पेट भरे? तब का करत रहा इतनी देर? वही घर बैठे रहे, कुछ काम करत रहे। काम करत रहे, जाओ पानी कटाओ खेत भरा, और ई चरी उठा ले चला, अपन गोरुन के काट के खवावा। ये तोहार काम है, अब हम ना कह पाऊ। ई के दू चश्मा लगाया? ये कैसे कम, मतलब ज्यादा रोशनी रही तो एकर हम कहे इहो लगाई ली। देखी ऐसे तो ऐसे हमें भले बा। जैसा बुढ़ात है, वैसा चश्मा तोहार, जै साल बढ़त बा, वैसा चश्मा तोहार बढ़त बा। अब भाई का करी, अब जौन सूट करत वही करी थे। हंसिया लेते आया? हाँ ठीक है, हम हंसिया लेके आउ। का हो, ना का करता तू? सोचे रही। सोचा था? अरे मैं पनिया में का देखा था? मछली देखा थे। मछली? ये बताओ कि पनिया का करे के ना तू? हम ना काटेन। तो बता दे ना, मारा भैया खात खींच के बतुए। काला काला बार रहा, काला काला नहीं। काला काला बार रहा, काला काला उन्हों रही। बंदर खान। मिले सर, बताई अब्बा, उनके हाथ गोड़ तूरी थी सारे का। तू कहाँ भागा था? बार बार खोल दे यार, तब पता ना कि यार बार बार बांध देता है, दिमाग खराब है, पता ना कौन। अब के तो खोल के जाते हैं, अगर अब के जो बांध कनवा मारा पूरा लाल हो गया साले का, दिमाग खराब हो गया सारे, बार बार बंद करत है। चलते ही भाई घरे। बतावा या, आलू छीले के सरऊ सब पानी कुकुर सरऊ कटाए ले हैं, तबे तो हमरे खेतों में एको पनिये ना आ जात बा। का सारन जितना चूतिया मनई है एकदम, अब की अगर एका कटाई है ना, मार फाट फूट ये कनो सनो, आ चाही मारे पीट हुई, ये बता देती पहले से हम। मारा भागी मरी हैं सारन। हमार खेत एको कोन लाग ना है ना, ये सारन सुबेरन से काव कहती ना, अपने खेते में कुल पानी कटाए हैं। दारू बोलाए पानी पिए के ना, पता ना फिर कौन बांध दे, दिमाग खराब है यार। बार बार यार खोलबे करी दिन भर। कहाँ? ई का करता तू? अरे भैया खेत लगाओ तो ये। अरे यार, तू तीन खेत लगा चुका है, तू तीन से मतलब ना, 5 बजे का आवा है, मालूम है? 5 बजे का आवा तो हमरो खेत लागी कि ना लागी? ओसे ना मतलब है भैया, पहले हम आए ही। पहले आया है, आधा पानी हमरे में पहले हम आए। ओसे का मतलब? ओसे मतलब है। कैसे पहले हम आए। होगा? 5 बजे बैठा है हम। तू गाँव भर के लंबरदार है? लंबरदार है, तू बन जा। पानी बंद है। पानी से बंद होए। पानी बंद है, पानी। नहीं। देखी थी। देखत है का? हाँ, देखत है तू। मुँह छोप दे, मुँह छोप दे अब्बे। मुँह ना खराब कर। पहले हमरे लागे लागे तो आज। आधा पानी आप आधा, आधा ना, पहले हमारे लागे, तब आधा मिले। मूड ना खराब करा। मूड ना खराब करा। मूड ना खराब करा, पहले हमारा लागे दा, फिर ले आ, ठीक है ना? आधा पानी अपने समझौता है करा, ओसे मतलब ना, ना। ऐसे ना होए, हम ऐसे ना होए, पहले हमारा तीन खेत लगाया कि ना लगाया? खेत ना, चार खेत, 10 खेत लगे, ओसे ना मतलब है, पहले हमारा लागे, तब होता है काम। आधा पानी हमरे में जाए। पानी ना जाए, देखी। तोहरे समझ में ना आवत रहा इतनी देर से? नाहीं, चोट आई गई, देखा था। भले चोट आई गया तू। काटा धसा बा? नाहीं, चोट लग गया है। चोट लग गया, फूट की बचा? वो नहीं, फूटो हमें लगता है। फूट गया बा? हाँ। तुमका पहले ही समझावत रहे, पानी आधा जाए दे, तू लेकिन माने ना खुद है। का करिए, मान जाते ही ना। अब मान गया ना? हाँ। गाँव भरे प्रधानी देखो बे तू। तो का करी? आज के बाद फोकट की बदतमीजी ना करे हमसे। ठीक है, ठीक है। आधा पानी तोरे में जाए, आधा हमरे में जाए। तो पहले बताए होते ना। वो चीजें बताते रहे, समझ कहाँ है तोरे? कहाँ समझ में? पहले ना समझे ना भाई, समझ में आएगा। अब चोटाई गया, समझ में आएंगे तोरे। हाँ, ठीक है, ले ला। चला कटे ला, ला, ला। आज के बाद भिड़ा ना हमसे। ठीक है। तोरे जोंको पकड़े जाए। का राजू डरवावत हा? लग गा? आधा हम आपन खोल देते ही। ठीक है, खोला। जब तोहार लाग जाए, फिर आपन लगा लेब हम। बीघा लगाए हा भाई, तबो सबर ना है ना तोरे। तब बहुत खाए में मजा आवत बा यार। ये सब सारा आमे के रस है भाई तो। आहा हा, मजा आ गया। का भाई बकरी चबात हा तू? अरे एकदम तू उल्लू। एका दादा ने बता के गटई जरत रहा है, खाए ला गटई ठंडा हो जात बे। अच्छा। सबसे पागल कहूँ के। का हो? हाँ। गोड़वा में का हो तोरे यार? अरे चोटाई गए ना आज। कैसे हो? अरे वही पानी कटौती में झगड़ा हो गया। झगड़ा हो गया? हाँ। मारा ना गया ना? नहीं, मारा नहीं, गठिया थोड़ा फूट गया है। चला कोनो बा ना, प्लास्टर चढ़वा देब, ले चल तुमका। और कहूँ ना लाग बा? नहीं, और कहूँ ना लागा, थोड़ा माटी वाटी लाग गया है। अरे वो तो यार जान ला, तोहे मलकिन साबुन लगाए हैं तोहरे। चला भागा, ठीक। जाते हैं हम। ठीक। 10 मनई लगा दे, सारे धान लगावे उचारे। अब पानी दाना दे, चबाए खाए। हम तो ठेकेदार भाई नहीं, धानो लगवाए सब बहुत झंझटी काम है। सब बैठ के आराम कर ले, कूदे रहे। कहीं तो आराम मिल गया बहुत भाई। का हेरत ही पता ना कहानी कहाँ है। का हो, इतना बैठा है ठेकेदार? जय राम भैया। जय राम, जय राम। का बतावा? का यार, कहाँ कहाँ ना हेलेन, नाली में हेरेन, ओकरी बाद गड़हा में हेरेन, कहाँ कहाँ ना हेरेन, खेते में हेरेन। ना बैठा, कहते हमका 10 ठी मेहरारू चाहिए। का मेहरारू? 10 ठी। अब भैया, एक ठी में खुदे बता दी, हम का करब हो? अरे यार, तू एकदम बेवकूफ है का? तोहार मेहरारू ना, हम मतलब बेरन लगवावत ही मेहरारू ले आई। यस कहा यार, धान लगवावे मनई चाहिए यार, तू तो यार उल्टा बोलबे करत है। तो कहते खाली है 2-3 दिन में। ओकर प्लाज्म चेक करावे के पड़े भाई, खाली है कि बंद है। तो खाली हो लगा दे, अब 2-3 दिन में लगवा दे हमार खेतवा। ठीक है, मने खाली हो गड़वा दी तोहर धनवा फिर। कै बीघा बा? मान चला 3.5 बीघा बा। ठीक है, फिर 4000 रुपया लागे। 4000? और गुड़ दाना? गुड़ दाना ना, समोसा खवा दिया बस। कुछ कम कर ले यार। 1 रुपया कम हो, लगवा, लगवा, सीजन चटकी बा हमार। हम तो ठेकेदार भाई बैठा आराम मौज करते, लेबर लगावत हमारी सब। तब भाव खाता है यहाँ। तो कहा दे गुड़ा दनवा का, कहा दिन जैसे दे देब तो मैं थोड़ा कम कर लिया। वो सब नहीं चले यार, कुछ कम नहीं हुए भाई, लगवा, लगवाओ ना, सीधे ये रास्ता पकड़, पकड़ के चला जा। पतली गली पकड़, भर पहुंचा मुझे जाएंगे। अब तो सीजन चटकिन बा, भाव खाए ले, अगली बार दे, तुमका छोड़िन देब हम। जा यार, बहुत तोरे से बहुत जने, बहुत जने तेल लगा तो इसे। अच्छा चलो ठीक बा, तो मतलब पक्का समझी हम? हाँ, एकदम कच्चा समझा। तो संझा के लायक बयाना वाना पहुँचा देबे। बयाना पहुँचाओ, बिहान तार गड़वा दूसरे खेते वाला निकलवा, मने तोहरे में जाई नहीं यहाँ से। चला ठीक बा, हम जाते, ध्यान दे रहेगा लेकिन। जा, जा, फुल ध्यान है। का हो, कहाँ से आवता? घरे से। घरे का करत रहा? मेहरारू के मुँह देखत रहा? का करी, लाली लिपस्टिक लगा के बैठी है, उनका देखी ना, का तुमका देखी? अरे तो वही से पेट भरे, खेती बाड़ी सब होवे देखत आ, दुनिया के लाग गए, आ तोहार कहिया लागे? अरे वैसे होई के घर हम कनिया कटावे हम। अच्छा, कटाए हा? और कटाए रहे एक चक्कर मारपीट होई के देखा था, कपड़ा उपड़ा सब नाश होई गई बा। झगड़ा होई गए? हाँ। चटाना तो ना है? अब चोटान तो है ही मारपीट में। कौनो चोटान अब है? पानियो ना मिला। पनिया खोले है। अच्छा, अच्छा। हाँ, पानी खोले है, देखा पानी। भैया, सबके लाग गा, अब अपनो लागे के चाही, ना तो काव खाए खोए। पानी इतना मेहरारू के मुँह देखे भैया, पेट ना भरे। हम देखत हा दिन भर यही मरत ही, और दिन भर हम तीन चार दाई खवैया, और एक दाई पान, हमार पेट मुरझात बा इतना जोर से कि का बताई। तो पानी पी लिया होते बात बा। निशान पानी पी जात बिना खाए। पानी इतना खोल दे, चाप के पानी होत बा, कोनो दिक्कत ना है ना, बिहान तक पूरा भर गई एकदम। अच्छा, तो मनई नहीं? मनई हम करें गिन के आए ही। अच्छा, अच्छा। 4000 रुपये में बात भई बा। हाँ, ठेकेदार मिला रहे। हाँ, अच्छा। सिरका, अचार, खटाई, हाँ। एक भेली गुड़, हाँ। एक मनई के पीछे। अच्छा। हाँ। एक भेली गुड़। हाँ। और सिरका, अचार, खटाई। इहे लागे वही में। हाँ। अच्छा, अच्छा, पैसा भैया? पैसा हुआ 4200 रुपया बताए हैं। 4200 रुपया कितने के? अरे, वो 3.5 बीघा हो गए। अच्छा, अच्छा, चला भैया, लगवाओ, महंग साथ न लखा, 13 कातिक 3 आषाढ़। अरे बहुत जल्दी करा भैया। लगवाओ भाई, अब तो चोटाने है ही। हाँ, चोटान है के इलाज कर लिया, दवाई ववाई थोड़ा था, लेकिन मिजाज लिया मेहरारू से। अच्छा। हाँ।